पेंशन आ गई बा, 50,000 बा एमे। कुल 50,000 बा? हाँ। एक काम करा जानते हैं, पूरा अकाउंट एक ओर साफ कर दे, कुल निकाल दे दे। का रे हे पगला हे? हाँ। केस कुल निकलवाता है यार? अरे बाबू, काम में जानता तो का गरी छुहारा। पतोहू, ए पतोहू, रिकावत आओ। पतोहू, कहाँ हो? आवा। अरे आवत ही। आवा। अरे राम हो, हे भगवान। का हुआ है बाबू? अरे हमरे भूख लग बाटे, रिस लग तू खाना खाए ले। देखा बाबू, तोहसे एकदम ना जीव बियाई गयो बाटे। हाँ। तू कहिए से बीमार है, हमरे से करेजा जवन है ना एकदम पकी चुका बाटे। तू मरू जाता तब हमारे से फुर्सत हो जाता, एकदम परेशान कइ धई रही है यार। अरे बुढ़ाई ना इसे कहा था, हम बुढ़ाई गई है भाई, हमार गलती बाटे है। अरे फिर इस बिस्तर उस्तर अब बिछाई दे। दिन भर ही सोवा रहा तो बिस्तरा बिछाई देब, गंदा हो जाए, रात के बिछाई के सोवा करा, फिर चौपत के धई देवा करा। ठंडी पाला लागत है, हवा चलत बाटा ही है, तू सब हमार इतना अगत करत है बुढ़ाई दाई। कवन अगत करत ही है? खाना पीने समय समय से देत ही, संझे सबेरे खात है, अब कितना खाबा? अरे तो सेवा सत्कार करत ही, नहवाए धोवाए दही, पड़ा बाटे बुढ़ापा, छुई ना सकत हो, गन्हात ही हम। गन्हात ही है। हाँ? घर हम बनवाए दे, तू सब घरे में, हमें दुआरे सोवाए हर गया है, लाज शरम बा तोहरे सही के। घरे में सोउबे? हाँ। बूढ़ मनई दुआरे सोवत हैं, दुआर मोहर रखावत हैं। अरे आ यहू मलिकाना पुजावत हऊ है, देश की माई तो सब ने, काऊ बताई हम। हे भगवान, हमारा बुढ़ाई दाई अगतई ब्या। अरे राम। बाबू केस गन्हात है। हैं? केस गन्हात है? हग देहे बाटा, अरे भगवान हो। बाबू देखा ही तोहार सहूर निक नाई लागत रच्चऊ। का भा बताओ? हग देहे है, ऊपर से खाना मांगत है। अरे पेटवा गड़बड़ बाटे, जनात ना जानता हूँ, अच्छा धोई दे। देखा बाबू, ई कुल हमरे बस के नाई बाटे। हैं? तोहार कपड़ा धोवा, तोहका समय समय से खाना दा, दिन भर नरियात रहबा, बोलौते रहबा, पतोहू, पतोहू। अब ई हगा गोहूँ हम साफ करबई? तो पतोहू तो कितना बिना होत हिन, सेवे करे खातिर आवत हिन ने। नाहीं तो हम भैया इतना सेवा ना कइ पाउब बुढ़ऊ, हम जाते तोहरे बेटवा के बोलाउब, ओई तोहार धोइहीं पछरिहीं। बोलावा। हाँ। बोलावा, हमार बेटवा सही बाटे, तू सब तो नालायक हऊ है। हाँ, नालायक हाँ, हऊ है। खाली आए खुरा बस। खुरा ही ओलरे ओलरे हगा। जा, जा, कबो धन जिन करा हमसे। हम जात है लिए के आई थे। ए भगवान, जवन पतोहू हरहट मिल गई बाटे ने, मारे नाश कइ दे घरे के हमरे। अरे राम। चल, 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 माल बना, पानी मिला जल्दी। पानी उनी हम ना मिले जानता है, मैं पानी उनी ना मिले जाता है। ससुर, तब कैसे पीबे? बिना पानी पिए हम। चल, ठीक है, ठीक है, पियो। हाँ, पहले तू पिए। हे, हाँ। तू यहीं आके दारू पिए तहाँ बैठ के? का भा? का भा, वही बाबू तोहार चड्ढी में हगे हैं, पूरा धोती खराब कर डारे हैं इन्हें। हाँ, तो बाबू धोती में हगे हैं, साफ ना कर पाओ तू? हम ना साफ करब, चल के जौन है साफ करा। चला ठीक, चलते देखी थे। अब यह तो होगा काम धंधा नाई ने। हम्मे का मारता हूँ? हम्मे का मारता हूँ? अपनो पिए थे ना, मैं मनसेधू क पियावत हन। हम तो रोज पिए थे इसे। अब हम पीबे ऐसे, अब देखाया जिन। चुप रहो, मार जिनो का। जा रखे रहे माल भाई, अब तब पी जाए। जा। ठीक है, जा, जा। चल। चला जल्दी। चल देखी थे। बाबू, देखा तहाँ अपने बाबू के सहूर, हगे के बावजूद सोवत हन हैं। बाबू, ए बाबू, उठत हऊ? बेटवा, आ गया तू? बाबू, धोती में कोल्ला करिए का? हाँ बेटवा, पेटवा खराब बाटे, जानता है। हाँ, तू साफ ना के पाऊ, हमको बोलावई। हाँ, देखा, पेटवा खराब बा, खाना तबो मांगत रहन हैं। अरे, खाना न खाब, बहुत बोला जिन, तहरा बुढ़ाई अवस्था है। हाँ, जब आए तब देखा जाए, ए, साफ करा। बोला जिन, बोला जिन, ठीक बा। बाबू, ए, हमेशा बाबू। जवानी ना रहे, जानता हूँ। जात बाबू, बोला जिन कुछ। हाँ। यार, तू घूमे जानते हैं, लाओ धोतिया निकाल दे। निकाल दो बेटवा। हाँ, रुका, निकाल देते हैं। बेटवा, एक हमार बाल आए, अगर ना बेटवा होते ना, तू सब ना घोरे में फेंक दे तू हम में। रुक जा, रुक जा बाबू। हाँ। ले पकड़। अरे राम हो, छी, छी, छी। अरे नतिकाड़ू, तोहका देखात ना है का, हमरे ऊपर बहावत है? ले जेका धो, ठीक बात, इना ते बहाए तोरे ऊपर। हम ना धोबे का। हाँ, तेने धोबू त का करबू, ये तोका सिर्फ फ्री मिले खाना पानी। हाँ, फ्री मिले। कहत बाटी ने। हाँ, बताओ। बाबू के पेंशन आइ गवा बाटे, बाबू के लिया जे पेंशन निकाल लिया बा। हाँ। हाँ, हमका स्कूटी खरीदे के बा और काजू बादाम कुल खतम होइ गवा, ओका खरीदे के बाटे। चल ठीक बाबू। हाँ? एक काम करा जानता है? हाँ। अपन उ ले ले, पासबुक ले ले। हाँ। चला तोहार पैसा निकाल, आधार कार्ड ले चला। का कर पैसे निकालबे? ओ, थोड़ा बाबू जानता है, तोहका ना, हाँ। काजू बादाम लाउब और तोहका खातिर सेब ओब लाउब ना, तो खाबा बना, थोड़ा तोहार दहिया बनी रहे। ठीक है, जाओ, पेटीएम बा, हमार पासबुक लेके आओ। हे, पासबुक और आधार कार्ड बाबू लेके आवा तू। हाँ, ठीक बा, लेके जल्दी तुरंत लेके आवा। रुका बाबू, हम गाड़ी लेके आवत है। हाँ, ठीक, लेके आओ गाड़ी। हाँ। लेके आओ। बेटवा हमार लायक बाटे है बेटवा। बताओ, बताओ, हरहाट होबे करत हिन। बाबू। हाँ। आवा। आई? हाँ। हाँ। रुका, रुका, रुका रहा। हाँ? रुका, देखा थे, तोका बैठाई थे। हमें बैठावा, बेटवा बैठावा, हम बैठ ना पाऊ। का हो, चलता पिए? दरुइये? हाँ, और का? पहले रुका, बाबू के अपने जानता है, चली पेंशनिया निकलवाया, इन्हें पैसवा लगा और हो जाए ना, तब दरुइया और मिल जाए। हाँ, ठीक है। पकड़, पकड़। बाबू है। हाँ? अब, ए, पकड़, बैठा, बैठा। उठा, उठा, गोड़ पकड़, गोड़। उठा बाबू। देखा, देखा, गोड़वा तूरे जिन। टूटे ना बाबू, तू टेंशन बस, ते पकड़, हे, ते बैठ पीछे। हाँ। रुक जा। पासबुक ले है? हाँ, तो आवत लेके। बैठ रहे, तो बैठ। हाँ, बैठ गए। हमरे बाबू पकड़े रहे, गिरे ना पाए बाबू। अरे, कस पकड़े। अब वो। आवत ही, इतना तेज चिल्लाता है। बाबू जब हम पेटी में धरे हैं, ताला मार के ताला खोले में समय नहीं लगता है। हाँ, तो आवा, 3 दिन लगाए हो आधार कार्ड लावे में। ले। ए, भैया ले लेता हूँ। लावा। आधार कार्ड ले रहा है। हाँ। चली बाबू। हाँ, हाँ, चल। हाँ, जा, पूरा निकलवा के लेके आया जितना आई बाटे। हाँ, ठीक, निकलवा के आओ। थोड़ा खाना पानी, सेब संतरा उंतरा रखे रहो बाबू खातिर काट के। हाँ, तो पैसवा लेके अउबा तब खरीद के आए, तब तक काट के रखे रहा भाई। चल ठीक बा, तो जा, जा, बोल जिन कर, बोधन जिन कर। हाँ, जा। बाबू। हाँ। चली? चल, चल। बाबू देखे, पकड़ के बैठे रहना, जानता, कुदाऊ, कुदाऊ ना, हाँ। झटका उटका लागे। अरे, गाड़ी ससुर आराम से चलावा, तूफान मेल जिन होइ जाए। हाँ बाबू, जानता, तेजे चलब, जानता, तोहर सांस फूले लागे। हाँ, चल। बाबू रुका। हाँ। बाबू रुका रहा। हाँ। बाबू सांस फूले लाग बा। रुक जा। बाबू आवा। अरे ससुरवा आराम से ना गाड़ी चला पाते रे। रुक, हम चल लेबे, पकड़ खाली बा सब। चल बाबू। चल। चल, चल। चल बाबू, चल। हाँ। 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 आओ बाबू, बैठे। अरे राम। बैठे बाबू। बैठे बाबू। बैठे। अरे राम। भैया। हाँ भाई। पैसा निकाले के रहा है। दादा, पैसा निकाले के बा? हाँ। आधार कार्ड दा। हे, आधार कार्ड दे भैया। आधार कार्ड दे। ला। दे। अरे ससुर, 3 घंटा लगाया है। ला भैया, पकड़ा। कौन बैंक आए? Bank of Pakistan. अरे पागलू, पाकिस्तान ना है, बैंक ऑफ बड़ौदा भैया। बड़ौदा में बा? हाँ, बड़ौदा बैंक है हमार। ठीक बा। हम निकालत हूँ। निकाला। भैया जल्दी करा, देखा कितना रुपये बा अमुन। अरे रुका। चेक कइल भैया। चेक कइ बताओ, कुल कै रुपये बा? देख ले, पेंशनिया आए कि नहीं महीना वाली। पहले अंगूठा लगावा था। अंगूठा लगावा बाबू, अंगूठा लगावा। कांपत है बाबू, पकड़। पकड़े रहा, पकड़े रहा। दूसर अंगुली बदला। हाँ? दूसर लगावा, सही ना है, तोहार अंगुली जो ना मोरचाई गई बे। छोड़ दे। हाँ। पकड़ ले। हाँ। दे भाई, कितना रुपये बा? पेंशन आई गई बा, 50,000 बा एमे। कुल 50,000 बा? हाँ। एक काम करा जानते हैं, पूरे अकाउंट एक ओर साफ कर दे, कुल निकाल दे दे। करे हे पगला हे। हाँ। केस कुल निकलवाता है यार? अरे बाबू, काम में जानता तो का, गरी छुहारा मुनक्का लावे, बादाम वादाम लावे बा, टानिक वानिक लावे तो खातिर ना। अरे ससुर, हमरे दवाई दर्पण के रखे बाटी है, रात कैसे दवाई दर्पण होए? हाँ, तो रात बिरात तोका कुछ हो जाए, दौरा वौरा पड़ जाए, तो कहाँ तोका लगे भागब? अरे पगलू, कुछ तो रहा दो हमू। तो कुल निकाल रहा तोका, कभी भी कुछ भी हो सकत तोका। हाँ। भैया, एक काम करा, कुल निकाल दे। दादा, कुल निकाल दे। अब निकाल दे ससुर, अब अगले महीने में आए, दहुना आए पेंशन। अरे पेंशनिया आए भाई, निकाल ला, काम बा। हर महीने आए। हैं? हाँ। काम बा, निकाल ला। भैया, कुल निकाल दे, जल्दी करा। करा ससुर, अपने मन के तू सब। चला, फिर से अंगूठा लगावा इनको। लगाओ बाबू, लगाओ, अंगूठा लगाओ। पकड़, पकड़ ससुर। पकड़ ले। देखा भाई, लाग। दूसर बदला, दूसर बदला। दूसर लगावा यार, तोहार कुल लगा जैसे फिंगरप्रिंट के बाद। ये दो। ये लगाओ। छोड़ दे। पकड़े? हाँ। छोड़ दे। बाबू खून मोरचाई के बा। ठीक बा, ठीक। होई भैया? हाँ, ठीक। ला दो पैसे जल्दी। साइन कराओ, साइन कराओ पहले। ए, बाबू, अंगूठा लगाओ फिर। अंगूठा लगाओ थे बाबू। हाँ, अंगूठा लगाओ भैया फिर। हाँ। ठीक है, छोड़। चला। ले। दे पैसवा। गिन ले हे कुल। हाँ, गिन लेता है। हे, हे। हाँ? बाबू पकड़ा, काम कर, उठावा। हाँ। बाबू ठीक भी जानता है? हाँ। हाँ, ठीक बा। तो आधार कार्ड बा, ससुर? आधार कार्ड बा भैया, तब। ले भैया। आधार कार्ड बा, भुला जाए थे, रख ले। रख जल्दी। चला। बाबू चला। चल, चल, पकड़, पकड़ा। पकड़, पकड़। चला, काम हो जानता है, अब चला। चला था, चले पीस जानता है बढ़िया से। आओ बाबू, आवा। हे बाबू, पकड़े, हम गाड़ी घुमा ले। बाबू, पकड़े रहो। हाँ, पकड़े ही। अब के ससुर आराम से चलाया। हाँ बाबू। कुदाए दिया, पूरा सांस तरफ पर करे लाग हमार। लेके आओ रे। हाँ। हाँ बाबू। लेके आओ। बैठाओ बाबू के। हाँ। रुक जा, रुक जा बाबू। हाँ। चला, पकड़। बैठाओ। देखे ससुर गिरा जिन दे जाया। ए, पकड़। पकड़े ही। हाँ। चल बाबू। चल, चल। पकड़ बैठे अच्छे से। हाँ, हाँ, चल। काहे जौन गाड़ी हमार बा ना, सब 150 की स्पीड में चलाउब। हाँ, ससुर धीरे चलावा। हाँ, अब जानते हैं बाबू, हाँ। आज पेंशन पाया है ने, हाँ। आज चलते हैं फुल खम्मा एक बोतल दारू पियब। का रे? मतलब बाबू जानते हैं पियब एक चीज, टॉनिक, टॉनिक, टॉनिक। अच्छा। हाँ। चल। रुके बाबू, रुके। छोड़ा बाबू तो। हे, पकड़े रहे। हाँ, पकड़े। पकड़ बाबू के। आओ बाबू, उठाओ। ले चल, ले चल। बैठे बाबू, बैठे। रुको बाबू, लेट जा, लेट जा। देखे सरवा, गिर जाए बाबू। नहीं गिरी ने। बाबू, बीचे में, बीचे में। हे, चप्पल निकाल बाबू, चप्पल। चप्पल निकाल ले। और ससुरऊ, तू गाड़ी धीरे ना चला सकता? बाबू, सही चलावत रहे। मारा पूरा देह हिला देता है हमार। कहाँ बाटू है मोटका? मोटका हो? बाबू, गोड़ो मीज दे क्या? हाँ, मीज, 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 मीज। मीज बाबू के। आओ ये मोटकी। अरे, आवत ही, चिल्ला के धई देता। जल्दी आओ। आवत ही। आओ जल्दी। का भा, निकला पैसवा? हाँ, निकला पैसवा, बस, पैसवा निकला। ले पकड़। दा, पूरा बाटे ने? हाँ, पूरा बा, बात सुन। हाँ। एमन से कुछ पैसा दे जानता है बाबू के ना, मेवा, मलाई, काजू, बादाम, गरी, छोरा, कुल टानिक वानिक लेके आऊ। हे देखा, वो जैसे बाटे न वैसे इनका पड़ा रहाई दे, ठीक है? हाँ, इनका कुछ मेवा मसाला आयो इने। अरे तो बाबू खियाऊ, मैंने बतावत हूँ। हाँ, का खियाऊ बे? मारत है इनका, माराई दे, फुर्सत होई हमार। अरे एकदम पागल है का बाबू, अगर मर जाई ना, जौन दुइ पैसे पेंशन ही आवत है ना, तो कहाँ से आए? और हमहू कमाई धमाई तो ना आए। तो बात सुने, जब बाबू को ना मेवा, मलाई, गरी, छुहारा, मुनक्का, कुल चीज ना, एक से एक बादाम, काजू, जो पिस्ता उस्ता, टानिक वानिक खिया पिया रहबो ना, इनकर देहिया मजबूत रहे, बना रही। बात समझता हूँ नहीं? हाँ, समझत ही। तो ज्यादा दिन जीही, ओकर बाद ज्यादा पेंशन आए, तो हमार तोहार खर्चा पानी चलत रहे, जौन स्कूटी लेबे, हे लेबे, एक से एक मेकअप लेबू, कुल दुनिया भर के स्टाइल मारत, जौन न चला तू बाजा बनाए के ना, तो कहाँ से आए? सही कहत बा। दे पैसा तब। हाँ, हला ला। ए, ए, हे पागला, हे। हाँ बाबू। का ससुरवा का पैसवा दे दे कुल ताई? बाबू जनता ना, मेहरारू घर के मालकिन होते ना। मालकिन है, मालिकाना पुजावे आई है, नहीं है ये? ओलरा है, चुमार कोलरा रहा, वही भलवंशी बाटे। ठीक बुझा जा, पैसे चुरा के रखी जा। पैसा रख देब, कहत है ने। हाँ। बाबू बदे मेवा मसाला लइ आवत है ना, ओही में थोड़ा सा और बढ़ा के लेता है, हमहू रच्चे खाए के मोटाबई। हाँ, अबे कम मोटाना है उन्हें। जा, भैंस हो जा एकदम मोटाई। हाँ, लेते आया। हाँ, ठीक बुझे। हाँ, जा। जा, एकदम जाइए साहिवाल भैंस हो जाऊ मोटाई के। दरुइये भी तो पैसों ले आ। सरऊ चुप रहा, ले बाटी। बेटवा। हाँ बाबू। बेटवा, मेरे से उठावा तो। हाँ बाबू। आओ उठावा। हाँ, उठावा तही। उठाई बैठावा। भाई, पकड़, पकड़, पकड़। उठा बाबू। देखा बाबू, देखा, मुँह में घमवा मोन आवे। हाँ बाबू, बतावा। हाँ, हमरे ना बिटिया के लगे फोन लगा, हम फोन बतियाब। का बहनी के लिए फोन लगवा, रोज बतियात है? ससुर रोज बतियात है, रोज हाल चाल ना लिहे जाए। का हाल चाल, रोज वो एक के बतिया घोरबा? नाही लगाओ तो फोन, लड़का गदेला कैसन, बिटिया के हमरे कैसे बाटा है, तो ओकर से चिंता फिक्र बा ससुर। रुका, लगावत है, अच्छा। हाँ, लगाओ। अब ज्यादा देर बतिया जिन, जानते हैं, हमार का तो पैसे कटत है। पैसा ससुर कटत है तोहार, कुल पैसा 50,000 सामान निकलवा लिए, पैसा कटत है तोहार। रुक जा। लगा के दे। हाँ बहिनी, हाँ, पता नहीं का बाबू बतियाई हैं। आवाज बढ़ा के दे, आवाज तेज कइ के। हाँ, ठीक बा। हाँ। बाबू जानते हैं? हाँ। यहीं बतियाया? ना, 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 ससुर यहीं का बतिया, बेटी के? तो कहाँ बाहर के जाता है? हम आवत है बतियाई के। बाबू गिर जाबा वहीं। ससुर, हम चला जाबे। बेटिया? हाँ बाबू, बोला। बिटिया? हाँ, पा लागी। जिया निके रहा बिटिया, और बाटू भले? हम तो भले ही, तू कैसे यहाँ? अरे बिटिया, हमार पूछा जिन, हमार तबीयत बिल्कुल सही नाहीं है। जवन दुष्ट पतोह बाटे है, सारा पैसे ना अपने मन से दुष्ट कहीं निकलवाए लिहे, हमार 50,000 रुपये निकलवाए, सब वही जाएगा उठा लगवाई के। सही कहत हा बाबू। हाँ, और हमें खाना पानी इन्हन पूछत नाहीं, न सुई दवाई वहीं बहरे फेंके आए हैं, न बिस्तरा देत हैं, न कुछ, हग मूत देत ही है, वैसे पड़ा ही हम। रुका, इनका से बताई तो मोटका भैंसियो है, खाए खाए चर्बियान हाँ। यहाँ गई है। आवत है बताई बाबू। हाँ बिटिया, जितना जल्दी हो सके तू आई जा घरे, जानता हूँ। हम अब्बे जाइए बाबू, हाँ। रखा तू फोन। हाँ ठीक बिटिया, आवा, आवा तब बताई हम। हाँ, रखा। बेटवा ला मोबाइल पकड़ा अपन, जाना? हाँ, सही है। हाँ, बेटवा बतिया ले है। ए, कुल चार्ज खत्म कर दिया, हमार कुल पैसा चुक गए। ससुर, 1 मिनट बतिया ले, तहाँ चार्ज खत्म हो गया। चला ठीक है बाबू, जानते हैं, तू बोल रहा आराम करे। हाँ। हम जाते थे बाजार से, जानता तो का फल वल लेके आए थे। ठीक बा, जा लेके आओ, बढ़िया देख के ले। हाँ, बढ़िया बढ़िया फल लेके आओ। हाँ, जा लेके आओ जल्दी। ए, चल, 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 दारू पी जाए। हाँ, चला। आओ। अरे राम। ए मोटका भैंसिया, निकर तू काहे ना आवा? ए सर, आज हमारे बाबू के देख ना पावत है। ए बाबू। बिटिया, आई गयो तो? हाँ, आई गए। उठो, बैठो तो। कितना दुबराए गए हमार बाबू, आई देख ले। इन्हन घर में खाए खाए का कढ़ैया सोवत हन। अबे तक हमें खाना ना देने हन। अरे मोरे माई रे। दोनों परानी खाए लेहन, खाए गहन घूमत हैं। आ निकरती कहाँ है ना, कहाँ गई? हाँ? कहाँ गई मोटकी? घरा में ओलियान होइहैं, का करे, एक बार खाए के चाप के सोवत हाथ गइन भाई, मिलत है ये पेंशन। अरे करिहीं त बहरवा करिहीं त कोम्हिलाई न जाइहीं। का दीदी, तू कब आऊ है? का दीदी, कब तू आऊ है? कवन दशा हमरे बाबू कइ जा रहे हो? तोहार बाबू का भा हैं? ठीक ठाक तो बाटेन? देखत ही न धोती सोती पहिने हैं, वैसे उघरे वाला रे हू, न बिस्तरा लगाए हू है। धोती में हाग देहे रहेन हैं। तो का धोऊ नाई? हाँ, तो धोब तुरंत झुराई जाए, जौन पहिनाई जाई। आ कहतन सबेरे से हम खाना ही नाई पाए ही। ओ, ऐसे ही नाई पाए रहतेन। हे, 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 मोटकी, हे, ज्यादा बोल जिन चपर चपर। बिटिया से हमरे जबान जिन लड़ावत है। का भे बाबू? हाँ। आई गए स्कूल से ताई? हाँ। आई गए, उन्हन खाना पानी देहन हम्मे, तो हम रहू देत रहू खाना। आज उसे भाग गए, सब रही कवन को तहर स्कूल चलता है यहाँ। अरे बाबू, आज जल्दी जाए। हे मोटकी, हमरे बाबू खाना ना दे पाऊ हो। तू ही दे के गई हो तू। सुबेरे सज लेबू, निकल लेबू। अच्छा, पूरा अढ़ैया में खाए ले, थुकाऊ दे थू हमरे बाबू। अच्छा बताओ, ओकर पढ़ाई चलत बा, उ पढ़ाई चली गई बाटे, तू ना दे सकतू, घर में कमी ले आता हुआ। बिना देहेन, बिना खाएन हगत हन। कहत हन सबेरे से पाए ना यही। जौनो कहीं तौन मान लेबू, बुढ़ाई जाए मनई, दिमाग सठियाई जात। रुका तो ओकर से हम ठंडवाई। ए, ज्यादा ना, और दीदी भले से आई गयो। हाँ, भले से का, हालो भी पमावत है बाबू फोन के हन तो। ए, ए बाबू, ए। हाँ? इनका के बोलावेस, कब आई गई ने? इनका ससुर हम बोलाए हैं। तो मतलब ले जाए फोन ही बोलावे गया तू इनका? नहीं बोलाई ना हो, तू सब माना जानत नहीं हाथ गया है। मान लो तू सही है, जहाँ जौन मेहरारू है नहीं। का बात, ये बताओ, बात का भा? का बात भा? खाना ना पाए ही है। पैसे के ससुर निकलवा लिया है लप से। कहो पगलू, तू मेहरी बदे बहुत परेशान रहत, हमरे बाबू बदे ना परेशान रहत। तो बाबू के सबेरे सेवा करते, इनकर चड्ढी कुल धोवत है, धोती हगे हैं, ओकर नहीं कह रहत है, इनकर सेवा पानी करते, गोड़ दबावत है, और कितना करी? हम कहा था टकलाहू समय समय से खनवा दे दे कर हम स्कूल चली जाए थे। अरे तो खनवा जब बने तब पाए हैं। कहा तन सबेरे से खाना ना पाए, पहले सोचो तू का करता है बुढ़ऊ? अरे समझबू आइए ने पूछे बाबू से इनकर सेवा करीत नहीं करीत हम। बेटवा में कमी ना है ने, कमी एकरे दोस्त बाटे है, यही कहे में इहो पड़ा बा। ये देखा फल लेके आइए भाई गए बाजारे। हाँ। रुका बाबू, टेंशन जिन ला, पूरा जितना खेत बाड़ी जगह जमीन बाटे हम अपने नाम कइ लेब। चला तू हमरे घरे तो। हाँ, हाँ, बिटिया, हाँ, तोरे घरे चलब हम। अरे कैसे उनके कि तो जब बतावत है। हाँ। काहे के तू मेहरी काहे में चलत है, हमार बाप ऐसे गन्हाई? हे, हे, तहार मनसेधू तोहरे कहे में नाहीं चलतेन। ए, मत काहे के नाहीं चलतेन हो? ज्यादा दीदी के जबान जे लड़ावा। हाँ, हम तो बोलत है बेकारे लागत है। और का? अपने सास ससुर चला बाबू। चिन्ह पही आई है, चला। बाबू के लई कहाँ जाई ही बाबू? बाबू यहीं रही हैं। इनकर जौन पेंशन पैसा वैसा बा, इनकर हम लेब। अब हमार बाबू इनकर सेवा पानी करब। अरे, यही चतुराई में तो बटवाई के हम मेहरे के लिए आया, मेहरे केतना सजावत हा, हमरे बाप के देखत ही एक लुंगी ना जुहात बा। अरे, तो का करे, बाबू के मेकअप करी रे? मेकअप कइ जात भगवती लुटू। ए, हे, हे, लड़ जिन हमरे बिटिया से, बिटिया चलत है तोहरे हियाँ रहब, खेती बाड़ी सब तोहरे लड़के बच्चे के नामे कइ देबे। हाँ, बाबू। और जवन पेंशन आवत है ना, तोहार खाता जोड़ देब हम। चला, चला, तू अरे अब बाबू, चला। कुल इनका दे देबे, हमसे कहाँ जाब, रोड पे जाब? ससुर भीख मांगा तू सब सारे देखा है, मेहरी कहन पड़ा है ससुर, ले घुसरा रहा था पानी खाना, वही छौका लाग सबेरे हम ए, सुनत नहीं है। पगलू, हाँ? बापे के सहारे तू बाटा बुढ़ो, तोका कमाई चाही, परदेस जाए चाही, ना ते नहीं पैसा तू चला था। अरे, बाबू जानते हैं, हाँ? ला पकड़ा फल वल खाया, लेकिन जाया जिन जानते हैं। बिटिया तू ला, बिटिया तू हाँ, ला। ले तो चला, हाँ। दीदी। हाँ। चला। का उनका देता है? हम कहा दे तू फल वल खा, बॉडी वॉडी बनवा, तंदुरुस्त रहबा ना। अरे मार बॉडी बनाई देता हमरे बाप के देखा पर जानबू है ये ने, काजू बादाम लाई है, भे भे, मुनक्का उनक्का दूधे में खाई है ने, तो मोटा रही, ज्यादा दिन जी, खूब पेंशन आए। हाँ, तू रहा खियावे, कब हम लिया चलत घरे, हम पेंशन लिए भी दे खियावत है। चला। चला बाबू। अरे, अरे, हेंका खियावत है, माई के देखत नहीं हो। जा, अघाई जाबा। अरे, देखत नहीं मोटा कछरी भाई आई। भाई सोई जात है नहीं। हमार बाप देखत आई दुबराई के बाटे न। नहीं, बीमारी मनई मोटा से दुबराई ही ना, सब दिन वैसे ही रहा। अरे, जब सेवा पानी बराबर करे रहबो तो कहाँ से दुबराई ही बतावा? जा, जा लिया, देखी कितना सेवा पानी करत हो। हाँ, तो करब ना। हाँ। अरे, चलता, बाबू, बकवास। बाबू, जा, जा, रुका। हम जाब ससुर, यहीं रहा जा, तू सब बिटिया चला जानता हो। हाँ। सवेरे तहसील चलो, तोहरे हम नाम कह देते खेत बाड़ी हाँ, चलो, अपन। वही गर्मी है ना, हाँ। हुक बाटे, निकर जाए ना, हुक गर्मी। अरे, तोहर गर्मी झर जाए खुदई, ठंडा आ जाबू। हाँ, दो चार दिन ना खाबू ना, तब पता चले। चुप रह बिटिया, तहूँ चल साथे। हाँ, हम चल एहन दोस्त के साथे ना रहे तो हैं। हाँ, ना। हाँ, चला। बाबू छोड़ के जा जी ने। हाँ, जा ससुर। जा। मार ना फाड़ जाए टकलवा। जब कमाबा तब पता चले, मेहरी खियावा। आवा। जा, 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 भगा दू बाबू के, अबला अब काऊ खाबू? का खाबे? तोहर बाबू अतुकान रहन, झट से फोन लगाइ के दइ दिहे, बिटिया से बतिया अतुकान रहन, अतुकान रहन। अब आए गए हैं ना, कुल जाए गोच देहीं मैं तहसील में, ओकरे नाम पूरा जगह जमीन कर देहीं। और जौन पेंशन आए महीने से, वो टाइम टाइम से निकलवाया जाए। अब हम तू का खाब, सूरन खाब? करत तो रहा सेवा, हम नाई करत रहे, तू तो करत रहा, तब करत तो रहा सेवा। मुँह बनाया, वो ला खा, का खाबू अब? खूब का हुकुम डलावत रहो, जा बाबू के लेके गाड़ी पैसा निकलवाया, निकलवाया, पेंशन आई गई बा। ला, अब कौन हर महीने बोल रहा है, अब कौन महीने आए? तो चाहे कमाए और कौन महीने आए? कमाब समाब ना, हम घर छोड़ के भाग जाते, अपन तू ही चाहे खा, चाहे मरा, चाहे ऊपर प्यारा। ए, चल रे। हाँ, चला। चल। नदी गाड़ू जौन है, बाप के भरोसे जियत हन है। जाए घूम फिर के घरे, बापो वहीं, पूते वहीं। कतौ ठिकान ना लागे इनकर सै के।